Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, आज मैं फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ, एक कॉमेडी गाने के साथ। अच्छा है, चुटकुल्ला है, मज़ा आने वाला है गाना में। तो आप लोग प्लीज़ सुनिए और बताइए कि कैसा लग रहा है गाना। तो ये नाच का गाना है, तो मैं स्टार्ट करती हूँ, आप लोग सुनिए और बताइए कैसा लगा। ठीक है, आप लोग सुनिए और बताइए, प्लीज़ कमेंट ज़रूर करना। कवने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। कवने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। हमरे सास रानी हमहीं से पूछई, हमरे सास रानी हमहीं से पूछई, कहाँ गए बेटवा हमार हो, मुस्की लइगा बलम के। कहाँ गए बेटवा हमार हो, मुस्की लइगा बलम के। कवने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। हमरे जेठान रानी हमहीं से पूछई, हमरे जेठान रानी हमहीं से पूछई, कहाँ गए देवरू हमार हो, मुस्की लइगा बलम के। कहाँ गए देवरू हमार हो, मुस्की लइगा बलम के। कवने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। हमरे ननद रानी हमहीं से पूछई, हमरे ननद रानी हमहीं से पूछई, कहाँ गए भैया हमार हो, मुस्की लइगा बलम के। कहाँ गए भैया हमार हो, मुस्की लइगा बलम के। कौने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। कौने बिली में हाथ नाई हो, मुस्की लइगा बलम के। सो फ्रेंड, गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताना। और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। और मेरी वीडियो कैसी लगती है प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं। और हाँ, चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना, क्योंकि सब्सक्राइब करना ना भूलें। और हमारे चैनल पे बहुत अच्छे अच्छे गाने, अवधी गाने आने वाले हैं आगे चल के, और बहुत नए में भी और पुराने में भी, न्यू सॉन्ग और क्या पुराना सॉन्ग सब आने वाला है हमारे चैनल पे। तो आप लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें और हमारी वीडियो कैसी लगती है प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। तो ठीक है, मैं अब ये वीडियो यहीं पे एंड करती हूँ। अब मिलूँगी नेक्स्ट वीडियो में एक नए गाने के साथ। तो ठीक है, मैं चलती हूँ। टाटा, बाय बाय, राम राम।